आई, एक जनी हमरे बूढ़ा टूढ़ा जौन बाटी। अब आज उनकी बिटिया का जवाई जब से नगचाई गए, तब से मार जान पड़ता उनके हाथा ठिया पकड़ ले सुलंठी जइहैं। ये तो मुँह हिलगा के बैठी है। अब पावा तो JCB से खोदाए के ट्रकिया मंगवाए के लदाए दिए घर दुआरा बिटिया के ताई। लेहे चली जाए बिटिया, जानियो? काव पावे, काव ढोए, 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 गठरी बांधत है। कौनो पता ही ना है, हम देखबै नाही भैन। अब बुढ़ऊ का का जानी काव, काव पठे है बहिनी लावे का। अब वही वक्त हमें पता ही नहीं। अब दमाद अबही घर ले अउबे ना भा। सुबियरे का चला दमाद अबही आज तक ना पहुँचा, दोपहर होत है। 12 बज गई, अबही तक का घरे पहुँचे वाला ना भई। का जानी कब बिटिया के लइके, बूढ़ा की बिटिया का जानी कब लइके सजवल घर चला जइहैं। का जानी काव काव बुढ़ौना से मंगाए बा बुढ़ीवा। गावा लावे सुबेरही, अबही लइके लौटे ना बुढ़े। और लइके आवे यही तरह, यही तरह मोहरई खड़ी रही कि जैसे लइके आवे, पहले झोलवा हमही देखी त काव लावा है। कह दिया, "बाबू दिया त झोलवा लाव घर हमही धे आई। का करे का तू जाबो बाबू?" फुसिलान त बुढ़ौनी झोलवा मांगी लेबे कि काव लावा है अपनी बिटिया वक्त आए दिया ताई, पता ही लाग जाए। हाँ, नाही तौ। देखी त काव काव बूढ़ा दिया थी पर बिटिया के बांध बांध। खबड़ार काहे बाटी? रुपया, पैसा, गहना, गुठिया, दुनिया भर के का जानी काव काव बहिनी गिनावत रही। पता ना पतोहन की ताना बूढ़ा मारी है। केतना बिटिया के ताई मारतिया है। आज बूढ़ा के दामाद बहुत दिन के बाद ससुरारी आवत है। वहाँ जब बियाह हुआ भवा त हमारी जान नई नई वैसे हम आई गई रहे एक दाई दुई दाई। तब उनका हम एक झलक देखे रहेने, तब से तो हमारी जान हम उनका देखे ना, ना ससुरारी कबो आए। का जानी कैसे होइगा होइगा, ढेर दिन होइगा देखे ना, काई चीन्ही बहिनी कि ना चीन्ही। हाँ, नाही तो आज आवत है, देखी तो कैसे है बूढ़ा का दामाद। ई गौनैया के से निहा दिया है बहिनी। ई रामा ससुरे मा आई गए दुलरू दमदवा रे ना। मैया सासु तौ लइके दौड़ चनना पिढ़ैया रे ना। रामा बहिनी त लइके दौड़ई ठंडा जूड़ा पनिया रे ना। आई गइले बाटे जीजावा दुआरवा रे ना। जा रे जा, गौनई सौनई ढेर दिन होइगा। एका का जानी कहाँ केहू के मुँहे सुने रहे, हमरे याद आइ गए है, तो नहीं गौनई हमरे याद ही नहीं है। और जब जा भुला गए गौनइये। नहीं तो सही में पूरा सुनाई भैया बहिनी हरा तुमका जरूर हम ई गौनइया। तो उहे निहा दिया है बूढ़ा के दामाद के। आज बहुत दिन के बाद बहिनी ससुरारी आवत है, देखा आज कैसे स्वागत हुआ था बूढ़ा के दामाद के। हाँ, नहीं तो। हे बहिनी भैया हरा, एक बतिया तुमसे सबसे रोज कहा के भुलाइन जाई थी। आओ, अब आज हम तुमको सबका कहत ही, हाथ जोड़ के आप सबसे हम कहत ही, हमारा वीडियो न तनिका देख लिया करो, नीक लागा करे तो मन लगाए के सबही, बड़ी मेहनत परत भैया बहिनी हरा वीडियो न बनावे में, जाने सबही। आ देखा करा, नीक लागा करे वीडियो न, का खराब रहत हमार वीडियो न, इतना तो खराब नाही रहत है। जाने भैया बहिनी हरा, वो जन बगलिया वाला भोले बाबा घंटावा रहत है, तनिका वाका बजाए दिया करो, और एक ठी लइकिया कह दिया करो। अब कुछ करबे नहीं करते सबही भैया बहिनी हरा, हमका प्यार दुलार आशीर्वाद देते नहीं न कौनो ऐसे इतिया पे। का हमसे रिसियाए गा भैया बहिनी हरा, काहे का? कवन गलतिया कह दे ही? भैया बहिनी हरा ऐसे प्यार आशीर्वाद देहे जा, सपोर्ट हमरो के जा, आप सबके प्यार आशीर्वाद हमरे ऊपर बना रहे। कैसे भगवान के कृपा से, भगवान की दुआ से चार पैसा कमाए लेबे, तो सबके दुआ से, सबके आशीर्वाद से। नहीं तो का पाउब भैया बहिनी हरा, का पाउब? और तो कहूँ हमारा तो ना कहूँ उबा के चार पैसा पावे का उम्मीद बा। तोरे सबसे तो हाथ जोड़ के निवेदन है कि चार पैसा मिल जावा करे हमहू सबका। अतरी मेहनतिया करी थी तो। यही से कहत ही भैया बहिनी हरा कि वीडियो ना देख लिया करा तनिका। वीडियो ना से जब कम देखा जाता है हमारा। का हमारा आवाजिया खराब लागत है? आवाजिया का करी भैया बहिनी हरा, गटैया बैठ गए बा हमारी है। का जानी काहे का ठीक ही नाय होती है। बहुत कोशिश करी है कि गटैया ठीक होई जाए, लेकिन ठीक नाय होती है। जरई जाए, का जानी कैसे होई गए बा। हाँ, नाही तो। ए भैया बहिनी हरा, आवाज ऐसे वीडियो में बना रहा जाए, पूरा वीडियो जरूर देखा जाए। आवाज बूढ़ा के दामाद आवत है। बूढ़ा के बिटिया जाती है ससुरे, सबसे बड़ी तो खुशी आज हम ई बार बूढ़ा के बिटिया ससुरे जाती है। और दूसर बात के दुख है कि बूढ़ा बहुत बहुत सामान अपनी बिटिया के बांध के दे दिए थे, कम से कम 40-50 हजार के सामान दिए थे हमार बूढ़ा अपनी बिटिया के लाद के। तू सब दिया जात बने बहनी बिटिया के तरह तरह सामान, इतना इतना महंग का, 40-50 हजार का, 10-10, 20-20 हजार रुपया बिदाई दे दिया जात बने बहनी बिटिया का। यस, ये है हमारे बूढ़ा, बिटिया का दिए में कोताही ना करती, अब पतोह चाही वैसे घूमे, उनसे मतलब ना है ना, उनसे मतलब हुए। हाँ, नाही तो। ऐसे भैया बहनी हर हमें खराब ना लगे, इतना इतना सामान बूढ़ा देती है, हमारे सबके मन से धन के कमाई, वो अपनी बिटिया का उठाए उठाए, हम सबही ना पहिने ओढ़े के पाई, हम सबही ना खाए पहिने के पाई नीक नीक, हमें सब एक एक रुपया तरस जाई। अब बिटिया माई अपना जो राज करती है, तो हमें सबका खराब ना लागे भैया बहनी हर। ऐसे हमार बूढ़ा दुई आँखी करत ही, हमारे सबकी ताई आँखी मूंद लेहे बाटी, अपनी बिटिया के ताई आँखी खोले बाटी, हमारे सबकी ताई मूंद लेहे बाटी। और कमाई हमारे सबके मन से धुन के, वका जान ताई कोनो बेटौना हमारे सबके मन से धोत बा। का हमें सबका नाही चाही बूढ़ा के दिए का, लेकिन नाही, बेटवा वन के खाता पर लगा दे तो मार ले ले है रुपया उलरी है, छक्का पंजा करी है। ये मने एक न कहे लिया 10 रुपया ले लेता हूँ, ले जा अपन तोरे खर्चा के ताई होई जाए। हाँ, नाही तब। अरे या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, अरे आवा तो एक ठी धमाका फाट परा बा। हाँ? काहे कई दखिनाही भला गोहरावत है, जाई देखी तो कवन धमाका आए बहिनी फाट परा बा। और बाबू सब फिर हाल चाल सब भले है, ठीक ठाक है सब? हाँ बेटवा सब भले ना है, आपन बताओ हाल चाल। और समधिन हरे कैसी है? सबही भले बा, लड़के घरे सब ठीक है, गोहूँ वहूँ कट गया ठिकाने से, पानी वानी तो ना भीज उज, वर्षा वर्षा तो ना है, नहीं तो काट ना पाए हुआ। नाही बाबू सब भले है, अम्मा हरे सबही भले है, गोहुआ वहू कट गया, निपट गया सब, टहले छुट्टी मिल गए। और पानी ना बरसे पाइस, पानी के बरसे पहले पहले काट ले रहे गोहूँ, मेहनत करें तो काट जाए, नहीं तो काहे काट पाइत। पापा, पापा, हम मिठाई खाब, मिठाई। हमहू के दे दे मिठाइया। लिया बिटिया, लिया, लिया खा मिठाइया। तू तो ऐसे तो लागत आज से अनैली भाई यहाँ बगल खड़ी है, जाए को तरी दूर बिटिया। लिया खा मिठाइया, का मिठाइया न दिया तू का? ए रे दखिनाही, दखिनाही ललकी, दियख त बूढ़ा क दमदवा कैसे बा। जैसे जान पड़त है का जनी कैसे मुँह टेढ़ा, मुँह टेढ़ा, सारा हाँची हंस जैसे जान पड़त है, सारा हाँचिया ना रहती, तो उनका घेचिया जैसे बड़ी के रहा सारा हाँचियन का, वैसे बुढ़िया के दमदवा का घेचिया बड़ी है बहिनी। चुप रहा तू बड़की जिज्जी, तू हाँ जैसे नहीं है वैसे बिचकावत हो दूसरे का। भगवान जैसे बना दे वैसे तो रहे, हुए, जैसे है तैसे ही है, जा रहा दिया। तू का का करेगा? ले जाते अपने घरे का घर लूटन का, तू का जनी का उनके पीछे पड़ी है। ए, नाही तो। अरे नाही ललका जिज्जी, बड़की जिज्जी बतिया सही कहती है। बूढ़ा के बिटिया कैसी है, अब बूढ़ा दामाद कैसे ही अरे बाटी। आज तो हम पहली बार बूढ़ा के दामाद का देखी त है बहिनी। जानियो कि आज हम पहली बार देखी त है। कहा जानी कैसे यहू जवानी में चश्मा लगाए हैं, ढकहा ढकहा। का जानी अखिया खोलाए के आवा बाटे, इनका चितई उतई नहीं पड़ता है, का जानी जरे जाए। का जानी कौन मेर बिटिया का दामाद ही अरे बाटी। मनसी अधू, अध बूढ़ा, अध बूढ़ा। सारा हाथे लखत है मुड़ ऊपर के ही। कोनो सहूरे ढंग नहीं ने इनके। सुन लिहो, सुन लिहो, ललका ना भतार काटा नहीं के। कही त है, कहा जानी कैसे बा बुढ़िया का दमदवा। हम तो जर जाए कबो देखे नहीं ना कबो, आउ बो भरे है अपने खिए के देखबे करी। कबो हमारी जान हमारे रहते कबो अपने खिए आवे नहीं ना। हम तो कहिए गया है तो माना सब जनी अब आयु, हम तो ढेर दिन से आवत जात है, लेकिन हम इनका कबो नहीं देखे रहे। ये कैसे रहे, कैसे नहीं, आज बहिनी हम इनका सही सही के देखी त है, जानियो। अरे अम्मा, का है मुँह हिलगाए बैठी है? कुछ पिरात उरात बा का अम्मा? गोलत वोलत नहीं ना है? नाही बेटवा, कुछ पिरात उरात ना है ना, बस ऐसे मुँह हिलगाए यही। का जानी काहे आज के उसने हंसे के मन कहत है ना बोले का। अच्छा तो चला ठीक है अम्मा, लेकिन बिदैया करवा खींचा जल्दी किहू। अपनी बिटिया को कह दे तैयार वैयार हुए भाई, हम रुकबे ना ज्यादा, नहीं तो कहा कि रुकी है, आवा है, रुका बुका ना, जल्दी कह दिया तैयार हुए, तो वही लागे निकल जाए खींचा सुबेरे सुबेरे, दूसरी टाइम ऐसी, नहीं तो देर हो जाए तो बसा वसा मिले उले ना। ठीक है बेटवा, जा रूपा बिटिया तैयार हुआ, कि जने चला जा लइके गवैया चला जा, जोरे जोरे पहुँच जा घरे गाड़ी मोटर के ढर्रा, और जौन है तैयार है जा रूपा बिटिया चला गवैया, तब तक तू खाना वाना खाए वाली है, तो वही लागे लइके जा बिटिया के हमरी। हे रे ललकी दखिनाही, दिया त बुढ़िया के मुँह जैसे तरुई हिल गा बाय, नेनुआ चुचुक गा बाय, का जानी कैसे। आज बूढ़ा के बिटिया ससुरे काल चली जाती है, जैसे जान पड़ता है पूरा के हाथ हटिया के पकड़ ले। बूढ़ा के बिटिया त खुशी है ससुरे जात है। अब बूढ़ा कहा जानी का, ई बुढ़िया कुल्हरी से मुर्दही काटे वाली बा। इहै नहीं जाए देत अपनी बिटिया का, नहीं तो कहा के बिटिया हिया रहे ना, लेकिन बुढ़िया नहीं जाए देत है। ई महा दुखिन बुढ़िया बाय। अरे बड़की जिज्जी, लेकिन एक बात कही, एक चीज के पता नाही लगायू कि बूढ़ा काव काव दियत है अपनी बिटिया का। बुढ़ऊ लाए कहा जानी कौनी बिली में बूढ़ा डाइल ही। चला वका तनिका हियरा तो जाए, तब तक हिया सबही बतलाती है। चला हुआ वका चोरा चोरा लीन जाए धाए। जानियो बड़की जिज्जी, नाही तो बुढ़ीवा सब धई दे भर के अपनी बिटिया का। हाँ रे ललकी, तै तो बतिया एकदम सही कहती हस। अच्छा चल, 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 तै दुइनो हियर के धर, और हम हियर इनका सबका देखित है, नहीं तो बुढ़िया बैठी रहे, बैठी नहीं उठ के चल पड़े। अब पता लागे हियरत हियरत पहुँच जाए और देख लिए हियरत वही लागे तीनों जनी के भद्दरा उतरे लागे। ऐसे तू दू जनी देखो, तनी बुढ़िया जैसे देखब घर का जाती है, कोठरी में का अपने वैसे तुरंत दौड़ के तू का बताऊ। उठिया भाग लिहू निकल के। नाही तो जानी जाए बुढ़िया ना, तो जान लिया कि अपने सबका जवन गत करे के ओकर, ओस गत कुकुरी बिलारी के ना भई हुई भतार काटियो। ऐसे हम यही देखी ता, तू दुइये चला हियरा। अरे बड़की जिज्जी, हमरे तो बड़ी डर लागत बा, हमार तो नाही हिम्मतिया लेती है जाए का हियरे। और जा तू चली जा, और हम हिया तो झांकी ता है। जानियो बड़की जिज्जी, नहीं तो बुढ़िया देखे तो हमका बहुत गरियाई। जानियो, अजब भतार काटी नहीं के, इनके डर लागत यह है, इनके हरदम जीवे डरावा कर। हिसाब लेता नहीं जीव डराता है। अब बात है करे तो तीन चार, चार लात हम खींच खींच। चली जाए चुपे की तो दो जनी। चला तू दो जनी हम पे आए है। आगे आगे चला पाछे पाछे, तब तक झांक दिया सबका देखे तो इधर बैठा रहा थे। तो आई, नहीं, तो सबका चिकने पर दई दी, तो चिकने पर का यहू। मेहनत ना करे के पड़े तुहे दुई जनी का, कि मेहनत करे के पड़े। हे नहीं तो। अच्छा चला ठीक है, बड़की जिज्जी, तू तो अपने में सब जनी लड़ जाबू, कट मर जाबू। कही ता चला हियरा तो सुनती नहीं। हम चली ता आवा, दखिना हो तू, बड़की जिज्जी हिया देखे रहू बूढ़ा हन का, आवे ना पावे घर का, नहीं जाने रहू बस का जान लिहू, अगर हमारे दखिना ही पकड़ी गए तो। है नहीं तो।